देखा, तोन्हन केतना सवाचित है, कायदे से पढ़ा करा, संझा क 2 घंटा, सबेरे 2 घंटा, दुपहरे 2 घंटा, लेकिन तू सब खेलस कहाँ बाज हुआ? एक जने बाटे ससुर छुद्दुर खेलत हन, तू सब गोली। अब बढ़िया से पढ़, पढ़ावत बाटी हम। A for apple. A for apple. B for boy. B for boy. C for cat. C for cat. D for dog. D for dog. ए दादा, देबे कि ना देबे? ए, आई जे एक भाव की गोहूँ लेता रे। एक त राजू, काट के दाँय घरे में धरा दे नाय भे, तू सब राजू माँगे पहुँच जाबा। अरे भगवान इतना निक हाथ गोड़ दिहे बाटेन, इतना निक सकल सूरत दिहे बाटेन। अरे देश परदेश जा कायदे से कमाता दुइ पैसा, ना त भीख माँगब तोहका से सरल होई बाटे। हाँ ना, दे दे रे। देखा दादा, भिखमंगा ना आ गई। अरे देखा, गोहूँ दे देत बाटी, चाउर जाके दूसरे के यहाँ माँग ले। मुँह जबान लगा के बोला, अब्बे बोले, सब बोलत नाहीं है। भिखमंगा देखाते राज तो है। जेई है, जेई। जेई? हाँ, आई बिल के पैसा नहीं, लाइन के बिल। बिल के पैसा? हाँ। बिल के पैसा ना बाबा जी, ठुल्लू तोहका देबै। कहो, दुइ दिन से लाइन नहीं आवत बाटे ससुर कवा के। अउ ओकरे बाद ना हमार इन्वर्टर चार्ज बाटे, अउ उहें से बैठे बैठे पता न का खोद देत जाबा ससुर कवा के मीटरे के आगे लाइने न जाए। ई बतावा, जब पैसवा जमा करबा, तब त लाइनिया आए ना, कि तोहरे बाप कंपनी है जनों से आवत रहे लाइनिया हमेशा। देखा भाई, ये ना हम बिजली के बिल जमा करब, ना हमें लाइन चाहे। तू आपन जवन कुल लगा है, उपाल ला। अउ एक बात यह सुन ला, तू आपन लाइन उपाल ला, जवन हमरे खेते में चार पाँच खंभा गड़ा है ना, ओका उपाल ली। यार, ज्यादा ऐसे बात ना है ने। ये क्या है कि जवन पैसो बाबू का दे देता, ठीक रहा है। बिलिया? हाँ। हाँ, तो बिलिया जमा कइ देब, जब हमरे होए पैसे ना, तोहरे अतकुआने थोरो जमा कइ देब भाई। तो तोहार नमवा का हुआ दादा? हमार नमवा? हाँ। कंपेलू। कंपेलू, और गजब नाम बे। तोहार 95,000 रुपये भा बे। हाँ, तो 95,000 भा जमा हो जा। जमा होए? अरे राजू, काव जमा करी? कोच कोच लाइन देत हाथ गा, कोच कोच काटत हाथ गा, बैठ कोही राजू। तो कहाँ चबुआत है यार? चबुआब ना यार, जोड़ के धरे बाटा। हाँ, तो सूद ब्याज कुल 95,000। 95,000 रुपये भा बे। 95,000 रुपये। चला, हम रजिस्ट्रेशन करेगा, अपन धीरे धीरे किस्त देब। चला, ठीक, चलते। हाँ, रजिस्ट्रेशनो करे कितना लागत है? जा, तोहें कुछ मालूम ना, जेई बना है। चल रे, पढ़ो। कहाँ से पढ़ा रे? फिर से दोहराओ। D for dog से। हाँ, D for dog से, फिर से पढ़ो।